अरे लल्लन, ई का करत हो? चला हो, ऐसा चल, चला, नहीं सबके बन्हवाई दे, सरकारी तार है। अरे चलो भैया। चलो, जेल हो जाई। जेल हो जाई, अरे जाओ भाई। नमस्कार भैया, हमारी ये चुलबुली टीम है और पहले बीगो वीडियो पर हम लोग बना रहे थे, तो अब यूट्यूब पर आ गए हैं। अब हम लोग वीडियो बनाते हैं और जैसा आप लोगों को अच्छा लगे वैसा कमेंट करिए, सब्सक्राइब करिए, लाइक करिए। नमस्कार बंधु। नमस्कार। ललनवा, वा ललनवा, अरे ललनवा रे। का हो मोर चुलबुली काकी? अरे नास कटऊ नहीं कहे जवन है, एक्कौ घर मा कपड़ा जवन झुरात नाई है, वो कब से कहा है, ये ले पैसा, दौड़ दौड़ अरगनी लेके आओ बांधे के, हाँ दौड़। क्या कस दौड़ा पैसा कत्ते? 20 केर है मोर काकी। उ चाहे जय केर हुए, लेकिन पूरा लेके तब दौड़ाओ, हैं? अच्छा। और कुछ किया ना नौटंकी। नहीं, नहीं। नहीं, मार मार तोर पे, भा, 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 लेके आओ। अरे लल्लन, ई का करत हो? Oh, come on. अरे अरगनी बांधे नाई है भैया, तो कहा लाओ काट लेई। ये सरकारी तार होए, काट लियो। सरकारी तार होए? हाँ, सरकारी होए। ए भैया जाओ और हमें पढ़ाओ ना, और तनिया काट ले दियो। हे भगवान। अही रे मैया, ई सुकवा सनिचरवा यहू नाई रहे दे। करे है तरवा करगन बनी? आ? चुलबुली काकी कर जौन है का अरगनिया। चुलबुली काकी कर? अरगनिया ना बनइबे? अरे तू हमारा जीव के कच्छई हो गई हो, पीछे, पीछे, पीछे। लहंगवा कहाँ टंगी है? चला हो, ऐसा चल, चला, नहीं सबके बनवाई दे, सरकारी तार है। अरे, चलो यहाँ से, चलो। अरे लल्लन भैया, आ गया भैया। नाटक किया ये यार? जात है तब ये कहावत है चलो ये। घरे चलो, चुलबुली काकी हेरत थी। का? का करे हेरत तू थी? जाओ भैया। अरे चलो भैया। चलो, जेल हो जाए। जेल हो जाए। अरे जाओ भाई। हट। चलो भैया, लहंगा टांगे जाए है मेरे काकी। काटे दियो। नहीं कर। ए? का करत हो? का करित है? हाँ। अरे तुहैं नहीं जान परत है कि तार काटित है? का करे? हे काका जाने नहीं। हाँ। 500 रुपया दिहिन है चुलबुली काकी। हाँ। कि जाओ चॉकलेट खाइ लियो। हाँ। चॉकलेट खाए कहिन ना कि बाजार से तार ले आए अरगनी बांधे, तो तू अहका नाई लाए, खाइ लियो। और यहाँ का सरकारी तार हुए, जब कहूँ आइ के पुलिस पकड़ लिया है, तो तुमका जेल होइ जाई। तो तू मार समझाए। अरे तो तू कसका जान गया मोर काका? हाँ। तू कसका जान गया कि चॉकलेट लल्लनवा खाइ ली? हे काका, काकी न बताओ। तोरे हम मोछा भाई हैं, हाथ लगा। अरे ये का होइगा रे लल्लनवा? ए हमर काकी जो रुपयवा दिहे रहे, पाँच ठो सौदवा लावे, तो हम चॉकलेट खाइ लिहा, तो हम कहा लाई अरगनिया खातिर तरवई काट ली ले हम। आई रे हमारा बपई, अरे छिकनी के बप्पा। हाँ। ये मने बताओ, ई तो बंधुआई थी पूरी दुनिया के, या का, तो मारी सी जवन है ये बिल्कुल। तो बताई, ये कब्बो न सुधरी दादा, ये कब्बो जवन है। ओहो। या, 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 या। का किया रुपया रे? हाँ? रुपया का किया? चॉकलेट खाई है। चॉकलेट? हाँ। यस राल तोहार टपका परत रहा, नास कटऊ। हाँ? गलती होइगा मोर काकी। गलती होइगा तो ई ठुन्नुक ठुन्नुक का करत रे? हियाँ, हियाँ, हियाँ। हियाँ। काकी। हियाँ तू का भाई? हियाँ, हियाँ, हियाँ। का होय? अले, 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 चॉकलेट, अले, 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 अब चॉकलेट। कान पकड़ी थे। छिकरी के बप्पा, हाँ। एकर लइका चलो हमरे आँखी के सामने, एक बार पे हका पे मार तो, मार तो पे हका। कतना मनई बटुअर ले बताओ, यहाँ लड़कियाँ नान नान दादा हो जवन है ये बूढ़ पुरनिया सब कस जवन है तमाशा, एकौ समझावे गए। अब ई नास काटा मारी से, वो देखो, यह का? यह का? नासस काटा, यह का, यह का? राम खोर के रे।